हम पांड़े का जिंदा नाहीं छोड़ब काका, चाहे बागी होइ जाए के पड़े, हरबा हथियार उठा लिए के पड़े, हम पांड़े का नाहीं छोड़ब। जब यनके भरोसे हम आपन मेहरारू, घर, खेत, चौवा चांगर कुल छोड़ के चला गएन, तब इन्हें अहमियत करे के रहा, हैं? ये इतना लंबा खेल खेल गए हैं हमरे साथे कि अब हमरे मेहरारू हमार कदर नाहीं करत बा। बिल्कुल एकदम पहिचनही से इनकार कइ दिहिस। अब काउ कह जाई तुमसे हम काका, हम बहुत ज्यादा दुखी हन और एका खत्ती हम जवन होइ सपरी तवन करब। पांड़े का सुख से जिए नाहीं देब का बताए देइत है। नाहीं, नाहीं गोगे भैया, यमहन तोहार गलती है, सरासर गलती है। जैसे तू घर दुआर छोड़ देहे होते, खेत बारी, चौवा चांगर कुल छोड़ देहे होते, तो चलइ भरे क रहा। अब तू मेहरारू छोड़ के चला गए, उहउ पांड़े के भरोसे, ई नाहीं चलाऊ रहा भैया। एकरे बारे में तुहें केहू से चर्चा कर लिया रहा, मशविरा लइ लिया रहा, तब मौके पर तू कौनो सोच विचार करबे नाहीं किहउ, इतना बड़ा कदम उठाए लिहउ, उहउ पांड़े के भरोसे। मने पांड़े का ई चौहद्दी जानत है, पूरा इलाका कि पांड़े कौनी मेर मनई है। अब तू गउँवे में रहि के न जान पाओ, तो एमहन केहू कौन दोष है? बताओ हमें का। अब एकर का मतलब है काका? आय? ऐसा इनके भरोसे जब हम सब कुछ छोड़ दिहन, विश्वास किहन इनके ऊपर, तो इन्हें यह मेर का खेला करे रहा हमरे साथे? आय? बताओ हमें का। अब तू चाहे जवन कहो, हम इन्हें मार डारब, एमहन कौनो शंका नाहीं है। चाहे हमार उमिर भर जेल में कटे, कौनो परवाह नाहीं, इन्हें हम छोड़ब भर नाहीं। ओ, मने हम चिरई के बच्चा होई तो तू मार डरबो? गजोधर पांड़े होई ठाढ़े लील जाब, तुहें का बताए देत बा। अबहीं खाली पंचायत है, यही नाते हम शांति से खड़ा हन, तो तोहार जवन मन कहे तवन कह लियो। लेकिन जब तू हमरे आस पास किनारे कहूँ फटक गयो गोगे, अरे, तो ओकरे बाद तू ही जनबो। बस पांड़े, खबरदार होइ जाए, जबरदस्ती न बतवाए, तो का बताए देत बाय। जैसा सही तो हुआ है, गोगे जब तोहरे ऊपर इतना भरोसा किहिन, तब तुहें यह मेर खेल खेल रहा इनके साथे, हैं? जब गलत है पांड़े, जौन गलत है, तौन गलत है कहा जाई, चाहे जे करे, तुहें कुछ तो रियायत करहिन का चाहत है इनके साथे। तुहूँ वही मेर बात बतवात बाटो काका, मने हमार गलतिया तो बतइबो, पहले हमें बताओ कि हम का गलती किहे हन। या आपन खेत बारी हमरे भरोसे छोड़ के गए, धान कटवाएन, पिटवाएन, झुरवा के इनके घर मा धराए दिहन, इनका खेत बारी, पशुपरानी सबका रखवारी किहन। अब मेहरारू इनका है तो मौका वारदात पर समन्वय खड़ी बात, पूछ लिए जो कुछ गलत किहन हुए तो कह दे अपने मुँह से, हम कुछ गलत नहीं किया हूँ। जस छोड़ के गए रहे, तैसे इनके हवाले कर दिया हूँ। अब वो इन्हें न चीन्हे पहचाने तो यह जाने, इनके मेहररुआ जाने, ओमहन हमें काहे लपेटे डालत बाटे है, हैं? जबरदस्ती क्यों किहो भर ना, नहीं ठीक खाई नहीं। ठीक बा, जौन कुछ किहा हो पांड़े जी, तौन तो तू कहीं डारे हो, ओमहन तो कौनो बदलाव होइ ना पाई। गोगे, तू हमें एक बात बताओ, जैसे कई रोज बाद तू लौटे है अपने ननियौरे से, तू कई दिन बाद वापस आयो है? अब जैसे काका, नानी की तबीयत हमरे ढेर खराब रहा, अब आची रही बचे कौनो पोजीशन रहा नाहीं। यही नाते हम गए न, उ जल्दी इमरजेंसी में हिया गए, अगले सबेरे वह खर्च होइ गई। तो जैसे नानी रही तो हम सोचन इनके काम क्रिया कुल करवाए दे, निपटाए के तब चली। अब उनका तेरही बरखी कुल निपटायन। अब आज मान लियो कि 24-25 रोज बाद हम लौटन है। मारो लोप कर दिहो तू गोगे भैया। चाहे पांड़े जी एक निगाह में खेल जात हैं, जब एक्कहु घंटा के मोहलत में नहीं मिल जाए, तो कुछ छोड़ते वोड़ते नहीं। और तू महीनन गायब रहो, तो यह मामला में हम का कह दिया, कुछ कहे सुने लायक तू छोड़बे नहीं किहो। 25 रोज में तो पांड़े जी पता नहीं काव काव कर डारिन होई, ताजुब नहीं तो दुइ से तीन न होइ जाओ। चलो खैर, अब मेहनत से फुर्सत पायो, यही बहाने तोहार परिवार बढ़ जाई थोड़ा का। अब पांड़े जी का छोड़ो तू, तोहरे बस का कुछ है नहीं, पांड़े जी का कुछ बिगाड़ उगाड़ नहीं पैबो, का साफ सुथरी बात सुन लियो। हाँ, मने काका देखा था इनका बौराहपन, जैसा हमरे हवाले छोड़ के गए तब तो सफल भये। इनका खेत बारी, पस परानी, चौवा चांगर, घर कुल रखायन, देखन, जौने चीज की जरूरत रहा तवन किहन कुल, ओकरे बाद ये हमरे ऊपर चढ़े बैठा था। मने ई कौनो मजाक चलत बा? हम बहुत परिश्रम किहन है तोहरे खेते बारी के पाछे हो, एका काहे नहीं समझे तू तैयार बाटो? मने हमरे कुल कीन करतब पर ये पानी फेरे देत बाटे। ई पता नहीं कहाँ के जबरई बतुआए चले है। ऊपर से मार डरी है हम। हमरे पुरुषार्थ के ऊपर तू जवन ई सवालिया निशान लगावत बाटे ना गोगे, ई बहुत महंग पड़े वाला है, तुहें का बताए देत है हम। रुका, रुका, काहे इतना अहटियान? हमने सबका जाए तो दियो यहाँ से। तोहार सारा पुरुषार्थ निकाल के हम बहरे न धइ दिहन तो गोगे हमार नाम नाई। तू हमें हल्का आँक लेहे हो, अबहीं जान नाई पाए हो तू हमें पांड़े जी। 2 से 3 होइ जाब, कौनो मजाक चलत बा हियाँ? रुई सुई भेटै नाई, धोबिया घरे मुखिया उहल, ई न जनी कहाँ का नियम बना बाय। एक बात एका जाने रहो पांड़े जी, हमका ऐसा सेतिन में नाई जाए देब। ना, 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 कहूँ लिखाई नाई है। चाहे हमार घर खेत कुल बिकाए जाए, हम गाँव रही, चाहे उछिन्न होइ जाए, तुहैं भर हम नाई रह देब सुख से। अब कसम किरिया खाए ले बाहे लगा रे। ए गोगे, तेका बौराते न त बड़ा नीक रहा यार। यहाँ घूमा तू, पहले पाछे घूमा तो बताई। हाँ, बोलो काका। तू बात के गंभीरता का काहे ना समझत हो ससुर नहीं का? अपने मुँहे तमाशा बनावे में लपटियान बाटे आपन तू, हाँ? बताओ हमें का, जैसा जब ई बात गाँव भर में फैल जाई, सभै जान जाई कि तोहार कुछ कीन करतब नाई हुए, कुल पांड़े का कीन धरा हुए, तब तुहैं गौवा भर सुख से जिए ना देहैं, पदियाए ठीक कर देहैं। जौनन कोने निकरबो, तहाँ तोहरा बात जिगिर हरदम चली। यही से हमार कहब ई है कि एका संतोष करे, बर्दाश्त कर डारो कौनो मेर का। लड़कवा तो तोहरे बोली, हैं? इसे चाहे जेकर हुए, चाहे जे मेहनत परिश्रम कई के गए हुए, लड़का तोहरे बोली, बाप के आगे तोहरे नाव लिखा जाए, एका काहे भुलाए जात हो तू? एका कुल अपने मनही में राखो, तू जानो, तोहार मेहरारू जाने और पांड़े जाने, तीसरा केहू जाने न पावे भैया, नाहीं तो बड़ा बदनामी हो जाई तोहार। हाँ, मने देखो, ई है काम के बात इनके समझे में नाहीं आवत बा, एकदम पागलपन सवार है खपड़ाई पर। एका कुल तू समझो गोगे भैया, जैसे तू अपनियन अरये तब इन्हें सौंप के गए रहो कि कुछ तोहरे घर मा कूदा रहे। तू कहूँ चला जाओ, थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी, सभै इहै बतिया कही। तब एका अब संतोष कइ लियो, यही में सौ सोना है। मने ई कवन अकिल बतावत बाटे तोहरे सब? एक बात का जान लियो खूब अच्छी तरीके से, हम जीते माछी न लील पाइब, चाहे रही चाहे उछिन्न होइ जाई। हमार चाहे जितना बदनामी होइ जाए, ई करम हमसे जियत जीव नाई होई। तो भैया जाओ कटो मरो, अब काव कह जाई। पंचायत बुलाए रहा, हमार काम रहा समझाए बुझाए के मामला शांत करे का, और तू समझे कौनो कर्मे तैयार नाई बाटो भैया, तब तू जानो का, और पांड़े जाने। लेकिन एक बात का कहे जाइत है, पांड़े से तू मुर्चा ले नाई पैबो कौनो मेर के। पांड़े जी का ऐसा न देखो, स्टील बॉडी बाटे, उमिर बीत गए इनका शिलाजीत के रोटी खात खात, इनके जंगरे कौनो थाह नाई है। ये बुढ़ाए जइहें तबो तू ऐसे नाई निपट पैबो भैया। अब भलमनसाहत यही में है कि एका तू भुलाए जाओ। हाँ हो गोगे भैया, अब जाए के आपन जौन तोहरे घर मा खुशहाली आवे वाली है, ओकर तैयारी करो पूरी तरीके से, आपन खवावे पियावे के इंतजाम करो, कुल व्यवस्था करो। तू यमहन कुल मा काहे बाझा हो भैया, हैं? मने यह बतिया हम नहीं समझाइत बा आज 3 रोज से लगातार, जैसा तोता केउ रटावे वैसे बैठ के पढ़ाइत हन, लेकिन ये कुछ समझे के तैयार नहीं है। कुछ सेतिन मा नाई होइ गए बा गोगे भैया। हम तमाम धन खर्च किहन है, पिक्चर हॉल में गएन, पिक्चर उक्चर देखेन, देखायन, तमाम कुछ खानगी पर खर्चा किहन, बहुत बहुत करम हम एका खर्च किहन है। ऐसे आसानी से नाई कुल होइ गए बाय। जैसे दिवाली के माहौल रहा, यमहन तुहैं भगवान चाह लिहिन, तोहरे घर मा परिवार पूरा होइ गए, और तू ओका कुल हमार नेकी मनही नाई तैयार हो। तुहैं तो हमार पूजा पत्रिका करे के चाही, इनाम दिए के चाही, लेकिन ओकरे बदले तू हमें मारे के तैयार बाटे। ई तो गलत है गोगे भैया। अच्छा ठीक बा, हम तोरे सबका कहब माने लेइत है कि हम छोड़ के गएन, बहुत भारी गलती कर दिहन, मिस्टेक कर दिहन। लेकिन अब जब हम आइ गए बाटेन, मौके पे मौजूद हन, तब तो हमार धना हमरे हवाले कर दिया। अब काहे काबिज बाटे वो पहाड़ भाई? आय बताओ हमें, जैसा अब तो हमार जौन चीजिया हो हमें मिले चाही कि अबहीं में नहीं खोई गए कुल। हाँ पांड़े, बात तो गोगे के बिल्कुल सही बा। अगर अब तो कौनो खेला करत है महन, तो भाई तोहार सरासर गलती ही, अन्याय हुए, अत्याचार हुए। अब तो तुहैं बिल्कुल अलग होइ जाए चाही मामला से हो। अलग होइ जाए चाही? ई तो अन्याय बतुआ शुरू कर दिहो तू काका। ऐसा पांड़े जी ऐसा वैसा थोड़ा हो पाथर हुआ, वह पारस के पाथर, जौने चीज में छुई गए तवन सोना होइ गए। तब आखिर जब पांड़े के छत्र छाया पड़ गए बा, तब इतना आसानी से थोड़ा छूट जाई? ई कुल हमसे नाई सपरिया का साफ है, साफ कहे जाइत है। ऐसा है, हम अब अपनी आवे नाई जाइत है, अपन एकदम से नाई काबिज बाटेन, लेकिन भाई मौके कुमौके जैसा हमार मन घूम गए कहूँ तो हम जौन चाही तौन करबे करब। अब ई कुल बात तो न मान पाए, साफ सुथरा सुन लियो। एकर माने तू सोझे नाई मनबो कहो पांड़े। जौने नाते ई पंचायत हियाँ गाँव से 3 कोस दूरे हमरे सब करन रहा, तू ओका बात समझे के तैयार नाई हो। अब यह बीच में हमें मनफैला का बुलावे के परी, वही समझइहैं तब भले तोहरे समझे में आवे, बाकी हमरे सब तो हारि गए। जीभ कुछ होइ गए कहत कहत, लेकिन तू यक्कहु बात माने के तैयार नाहीं हो। तो भैया, अब तैयार रहो, हम तोहरे मलकिन का बुलाए जाइत बा, वही तोहें समझइहैं, तबे तोहरे समझ में आई। काहे तू बातिक मनई होबे न करो, हमें लागत है। अरे चिरौंजी भैया, काहे तू बिना मतलब के बवाल करे में लपटियान हो? ई तो बेईमानी हुए तोहार साफ है साफ। जब मर्दन के बात होत है तब एम्हा मेहरारू कौन काम है भैया? यस है कि मेहरारू ओहरारू का बीच में शामिल ना करो, वो हमरे मेहरारू का। आज जमघंट का दिन हुए, यही महिया बिना मतलब हम बोहनी नाई करावे चाहित आपन, नाई सलिया भर हम अहरा जाब। ठीक बात, जौन तोहरे सब कहत हो तौना माने लेइत है हम। आज के बाद हम इनके मेहरारू लंग नाई देखब घूम के, ठीक है? अब ये जाए, आपन जौन कुछ करे के होए तौन करे, लेकिन हमार नाव कहूँ आवे नाई चाही बीचे में। लियो, तोहार काम हल होइ गए गोगे भैया। अब जाओ, प्रेम से रहो अपने परिवार के साथे अपने घर में, लेकिन आइंदा से एका ध्यान रखो कि भैया कुछ भी किहो, लेकिन पांड़े के भरोसे छोड़ के न जाओ कुछ। हाँ, और दूसरी बात, एका अपने मन में आजे से बैठावे के शुरू कर दियो कि जवन कुछ खुशखबरी आवे वाली है तोहरे घर में, तवन तोहरे मेहनत के नतीजा होए, तबे सुखी रहबो, नाहीं तो बहुत तकलीफ होई तोहें। एक बात हमरो है अमहन, हम कुल बात माने लेइत है तोहरे सबका, जस तू कहबो तैसे करब आज के बाद। लेकिन भाई, ये चिमिरखा का मरिहैं पिटिहैं नाहीं। जउ ई हम्मे तनिका भर सुनाए परा कि चिमिरखा के ऊपर कौनो तरीके का अत्याचार किहिन है, जुलुम किहिन है, तब फिर पांड़े फारम में आ जइहैं अपने। ओकरे बाद हम केहू के सुनब उनब नाई गोगे, का जाने रहो। वमहन केहू ठकुराई चलाए भर नाई देबे का, एनहू के समझा जाओ ठीक से। वो हमारी मेहरारू है, जैसा हमारा बजट व्यवस्था बैठेगा वैसा मैं करूँगा। नुक्ताचीनी बिल्कुल बर्दाश्त नहीं करूँगा केहू के। अब भैया, यह मेर के कौनो करम करबो तो हमार कौनो जिम्मेदारी है वा नाई, साफ सुथरा कहे जाइत है। चाहे मेहरारू होए, कौनो पशु थोड़ा होए कि बान्हे रहबो, खवैबो चाहे ना खवैबो, कुछ बोलबे नहीं करी। अब वो बगत करे साथे गलत करबो, अत्याचार करबो, मरबो पिटबो तो भाई तो जौन ओकर इच्छा कही तौन करी, जहाँ ओका सही पड़ी तहाँ चली जाई। ओकरे बाद घूमे वैसे तू।